दादा रे दादा, ई का हमरे पतोहिया आवत बा लपकल खेतवा। ए हाँ, वो जौन कहे रही सागा पियजिया लइ आयो। अम्मा, आयु तो यहीं बैठी गयू, और हम घरे सागा प्याज अगोरी था। दलिया भतवा बनाए, बिसना सान के चली आए। अगर टाइम से लइके पहुँच गई होती तो काट पीट डारी थी हो, बना दी सागा प्याज, बाप कई दिन से खाक मना कहत रहा बुढ़ऊ का। अरे पतोहिया का बताई, यही टिकुलिया के बारे में सोचे लागन बैठे बैठे, बस भुलाई गयन। उन्हें हंसाए का मिले जौन हंसात ही। हम थोर मोहात रहन, जतना हम अपने नंदी मोहात रहन, उतना संसार का भौजाई नहीं मोहात रही केहू। लेकिन तो हमरे चित्त से गई। जब से हमार 25,000 के गुल्लक का पैसा लेके उड़ी है ना, तब से हम जान लो कि मने दुश्मन से बढ़िके न जानी था। वो 25,000 फिक्स कर दिए हुए, तब 10 सलियन दूना हो गए हुए। आज 50,000 का मालिक बन के बैठे। अरे ऐसन बात ना है पतोहिया, बात किहिस टिकुलिया। हाँ? फुरे अम्मा, तोसे बात किही है? अब कही कि जौन गुल्लकवा का 25,000 वाला के भागन है अपने भौजी का देबा। अरे भला भा पतोहिया, तोरे तो वो 25,000 लेकर चले गई, दिमाग से ना हटत है। वो कुल के बारे में ना बात किहिस। अच्छा होई, 25,000 का मारो गोली, नाई किही बारे में बात तो नाई किही, लेकिन का बतावत रही, कहाँ हई, कौने अलंग हई? भले अत्ते घुसुकियान, बताओ अम्मा। अरे पतोहिया, धीरे धीरे बताई थे, जोरे नाई बोलब, नाई दिवलियो कान हुआ था। यहाँ कहाँ दीवाल है जौन सुन ली दिवलियो कान हुआ था? पेड़ पल्लो बेचारे ठाड़ा। अरे कहत पेड़ो पल्लो का अंदर जान हुआ था। अच्छा तो धीरे धीरे बताओ। हे पतोहिया, बताओ तो डर लागत बा। देखे, अभी घर में मर्दी मर्दन के आगे ना कोनो बात पसारी, नाई तो जनते हो खौरियान है सब है, भक्षक तैयार हो जाइए। अरे हम बौरानी है, ई टिकुली ननदियो बात चलाए बुढ़ऊ से उनसे, दोनों जने नाव लिहे जर मरत हैं। हाँ तो सुन पतोहिया, हाँ तो सुनाओ, सुनही कत्ती तो हमहू बैठी हैं। अब चल के ना हो चूल्हे में आलू आलू ना देबा, चोखवे बना डारा बाज। अब तरकारी तो बन नहीं पाई। यहाँ भला भाई तो का भरुआ तो तरकारी बनत है, एक रोज सब चोखवे खा ली तो का भर। तो जल्दी बताओ, घर हूँ चले खाबी। अब बुढ़ऊ बुढ़ऊ भूखइहे नहीं, हमरे वनहू के काम में जाए टाइम होत है। सुन पतोहिया, जानत है, कहिया आए रहा फोनवा, कौने टाइम बतवानी हो हम नहीं जान पाए। अरे पतोहिया, कल ही आए रहा फोनवा, बकिर तहूँ से हिम्मत नाय होत रहा हमार के कोनो बात बताई हम। का अब हमने शाम तो लच्छे हई कि निकार उठी है गई? अरे नाही पतोहिया, अरे कच्छु ना निकार उकार उठीस। अरे टिकुलिया बड़े सुख में परी गा है। का बोला दिया, नाय पलवा सहियर देखे पाई गए, और बंगलूर देखे पाई गए, दुई दुई सहियर देखे पाए। सही बात है, उनका नसीब बड़ा चोखा है। हम तो ही गाँव में सरी था। हाँ तो सुन पतोहिया, जेका गाँव सरक लिखा ते सरी। अरे पतोहिया, का बताई, अरे जियरा गदगद होई गए सुन के टिकुलिया बोलिया। पहले ही बताओ, तू ही लगाए रही कि वह लगाए रही? अरे पतोहिया, हम कहाँ लगाए हैं, मने हमार जीव जांगर कहा था उससे बात करे का, अपने लगाए रही। और जैसे लगाईस तैसे अहक का बोले हम हो। अरे तो काहे नहीं हक का बोलबू, महतारी करिया जा। हाँ पतोहिया, तो मने कहाँ ही अभी शहर में हई? अरे नाही पतोहिया, पहुँचली अपने ससुरिया पहुँचा। अरे दादा रे दादा, तो मार लिही चौकड़ी हुआ है। हाँ। अच्छा देख लो, मैं एक बात बता देत हई, ढेर फोन वोन करिहे तो ढेर फोन उठावे में ना पर क्यों, नहीं तो जो तो बुढ़ऊ जानी पइहे तो तुहे तो बालिन दिहे, हमहू बाली डरिहे सथवे तोहरे। यह कहिए, यह सिखाए पढ़ाए होई कि अम्मा बात कर लिया करो। अरे कहाँ वन्हा हम जाई था बतावे, चुप्पे से ती उठाए रहन, हम कहे न पहले पहले दिन लगाए बकाव डरवाई कि बहनी फोन फान ना करे, कुछ कहन ना यही मारा। आई वाई तो ऐसे ना होई तो अपन घरी पहर खेते सेते में लेके भाग आवा करब, कहूँ पेड़ पल्लो के लगे अरिहाने खरिहाने बतवाए लेब, और का करब, अगवारे पिछवारे घर के बतवाए लेब, कहूँ कोठा वोठा पर या चली जाल करब, जब ना रहा करिहे वहाँ। अरे करबई करी तो चोरी चुरौधा अपन कहूँ दो झोंक बतवाए लेब, बतवाए में का जात है। अरे हाँ, जब गलतियाँ कहीं डारे ही तो का किया जाई, फोन आवे तो ना उठावे। अच्छा तो मने जेकरे सथवा परी ही मानन मोहात हवन ना, और जब अइले रहा फोनवा तो खुल के कुल पूछे के रहा कि कौने जात बिरादर में कुल कौने कुल खानदान में गई हूँ। कुल पूछन, कुल पूछन पतोहिया, कुल पूछन, अपने बिरादर हुआ। हाँ हाँ रे पतोहिया, एतने नाई जौन बिहवा ते अपने भाई से नैहरे एक बार फोन लगा के कहे रहे कि भैया वही वर कौनो रिश्ता देखो, नंदिया बिहवा पटरिया तना है, 10-10 जगह ठिकवान कुल आया, देख देख ना पसंद कई रही, कहा था करबई नहीं करब। हाँ हाँ तब अरे तो पतोहिया वही जो तोरे नैहरे भाई तोर बिहवा बताए रहे, तोरे गाँव में के अलंगिया, जहाँ बुढ़ऊ हमरे तोरे भतरू देखे गए रहे। हाँ हाँ तब अरे पतोहिया वही गई रिया। आय, वही गई? हवा होई गन सुनी के। हाँ पतोहिया, हाँ, वही लड़कवा पर गई जौन तभी हवा लगावत रहे। तो लेकिन तो काहे ई करम किही? सुतारे बियाह ना हुअत, आखिर बियाहवा तो वही हेरे गए रहे सब है। का करी पतोहिया, अपन बड़ा मजबूरी बतावती रही, कहत रही बड़े तिगड़म से पान है अम्मा। अब का बड़े तिगड़म से पाही, जब वही रिश्ता सब लेके गए रहे तो वही करता है ना। अरे तो कहती रही टिकुलिया कि बियाहवा तय हुअत है, और ओकरे घर का मनई प्लान बनौता कि चलो दुल्हन देखे आई, लड़की देखे आई। और जब लड़की देखा आवता तो यह लड़कवा कह देत हम नाई करब। कैसे वह जान गई लड़कवा कह देत नाई करब? अरे तो लड़कवा का पूरी दूध है गोरहर का बाय माने, अब का भूत प्रेत का लई जा। जब दूध है उज्जर लड़का है तो करिया बिटिया तैयार नाई हुई, सांवर हो तनिक तो चली जात है। जई तो हैया। अब के जमाना में तो दादा बिटिया गोरहर रहे तो करियस ना करे, अब अगर करिया रहे तो गोरहरस ना करे, करिया ही तो करियस करे, गोरहर ही तो गोरहरस करे। जमाना बड़ा उल्टा पलटा है, 1 मिनट में छोड़त टाइम नाई लागे। और का पतोहिया, हमरे लोग के जमाना में कनियो खोतर मिल जात मनई काट लेता है। अब के जमाना में तो दादा जोते छिनगा बिनगा खदेर दिया, तिलकवे हुए लागत है, देखा थी। तब का? तो कौन तिगड़मो रची? अरे अब का बताइए, बहुत लम्बा नाई खींचब, तिगड़मो है रची कि का बोला कहत रही अम्मा, जैसे 10 ठौरा देखा यार, कुल कहने करिया ही, पढ़े लिखे ना ही, अच्छी ना लागत ही, स्मार्ट ना ही, वैसे ही हो लवंडवा हम्मा कह दिया। अरे पतोहिया, टिकुलिया कहत रही पूरा घरा घरा, पूरा परिवार भाई गोरहर है। बुढ़िया, ननदिये, देवरे कुल। अरे तो हम तोसे बतावत नाहीं रहन, पहिले मैं कहत रहन कि लड़िकवा के बपवा बरहा रहा, महतरियो बेटउवो, बिटियो उटियो का नाहीं देखा सुना रहा तो नाहीं जानत रहन। लेकिन तो ननदियो कैसे पटाई, कैसे कैसे पाई, कैसे गई? अरे जब वह तय अपने भैया लग नैहर मा फोनवा लगाए रहे कि भैया लंग कहूँ बियाहवा बताओ, तब का बोले वो कहिन कि अच्छा ठीक बा, हम लड़िकवा का नंबर देत हई, बात कइ लियो, दिन बदल लियो, जाओ लड़िका उड़िका देख आओ। तब तोका लड़िकवा फोन नंबरवा तोर भैया दिहे नाहीं रहा? हे हाँ, हमरे भैया दिहे रहे लड़िकवा फोन नंबर। हाँ, तो वही में से टिकुलिया फोन नंबरवा निकाल लिए रही, कहूँ बतुआत तोसे सुन लिए रही, तो बतुआती रहे कि फोन नंबर पान है लड़िकवा। अरे कैसे का खरियाना मन का लेके गए नाश्ता पानी मर्दू अपने, तो वहीं अपन कान लगा के सुन लिए वहीं और का। हाँ, तो वह कुल जान लो कहती रही, कहती रही का और, कहती रही कि भौजी फोनवा में से निकाल लिहन नंबरवा और बतुआए लाग्यो। और कहती रही कि सोच्यो अम्मा, हम आपन गलतिया बताइत है तोसे, सोच्यो कि प्यार के झांसा मा इन्हें पटाई लेबे, तो ये फिर करिया गोरहर नाय देखिहैं जब हमसे प्यार करे लगिहैं। तब का तो कहती रही कि पियरवा के चक्कर में फंसायन, तब कहा फोटो भेजो फोटो, तब फिल्टर मारी मारी उज्जर उज्जर दूध से फोटो भेजी अम्मा कि कोनो हिसाब ने हमसे पटी जाए। बड़ा खिलाड़ी बनी करी ददई। तब ई भागे भागे प्लानवा कैसे बनाई? अब भागे प्लानवा का, वो हमें कुछ कहती रही कि ज्यादा दिमाग ना लगावा पर अम्मा। हम झूठे कह दियन कि हमार बप्पा, अम्मा, भैया, भौजाई हमार दूसरे जगह ब्याह ये रहत हैं और तू बहुत लंबा 6 महीने से हमसे प्यार करत हो। ई बताओ कि हमरे साथे भाग के चलत तैयार हो कि ना? अगर ना तैयार हो तो हमार कहूँ और हाथ उज्जर पियर हुए जात बा, हम बाऊ जाने ना आई। तब कहो तो लड़िकवा झुट्टिन नहीं तैयार होइगे, काहे से उ जानत नहीं रहा करिया ही। वो तो बेचारा गोरहर गोरहर फोटो देख दीवाना भय रहा, भेजत रहली रोज मोबाइलिया महिया दादा, उज्जर उज्जर फिर वह फिल्टर और दरवा सफा उफा चिकन चिकन फोटोइया। तब बतावे लाग टिकुलिया कही सम्मा हो, तब एक रात का बदन और वही राती का अपन 12:30 करीब मा हम ऐसे निकरे ना, और राही मैया आए, जात जावत कुल 2-1:30 बज गए राती का। और जात जिलवा पहिया रतिया भर रुकी रही जानियो, और फिर हमार कट्टा मैरिज कर आई से, तब गई से नेपालवा मा 5-6 दिन रहली, फिर हुआँ से बेंगलुरु लाइके चला गए दमदू। अच्छा, तो कोर्ट मैरिजो होइगे, तब तो जानो बहुत पक्का कोर्ट ब्याह होइगे, मजबूत कइ ले गई अपन कोर्ट मैरिज। हाँ, आया साई तब अपने ससुरे गई, गाँव वाले घर पर। हाँ, पतोहिया। और जाना थे पतोहिया, कहती रही टिकुलिया कि अम्मा हो बहुत नीक घर पारिवारिक मनई पाए बाटी। ससुइया जैसे देवता, देवता, और कुल नंदी नंदी जैसे गऊ, और दमदुक तो पूछो ना, बहुत मने बहुत है, मोहब्बत करत है। बड़ी किस्मत वाली रही। कहो अम्मा, तब इतना डरे वाली कौन बात है? आय? तब चलो, बेझिझक, बिना डर, चलो बुढ़ऊ से बताई कुल बात। हमार नाई कहे कि माथा दादा कुछ ना कहे जाए, नहीं तो हमार चचा पहले दाब दिहे, जनते हो उनका गुस्सा। कहीं ये चोरी चोरी बतुआ व्यवहार बनावत बे कि टिकुलिया आवे जाए। वैसे कहा तो टिकुलिया खिलाए ना जब गाँव। अरे अम्मा कुछ नहीं होई, कुछ नहीं होई, हमार बात तो। अरे बेटउआ तो कियन मानी जाए तोर मरदा, लेकिन हमरे तो एक जने बुढ़ऊ जा रहे भरे खनाए मनी है। सब मनी है, सब मनी है, जब जनिहे कि अपने जात बिरादर कुल खानदान में गई हो, जहाँ ये रह गए रही वहीं गई। तो टेंशन काहे लेती? अब तो बात बनी न गए, कहूँ बेकारे जगही ना आई गई। हे पतोहिया, हम तो सोची थे कि आवे जाए लागे, तो ओकर नैहर बना रहे, हैं? तब अब कौन ना आवे जाए में दुविधा रही। अब चली था हम कही थे तू डराती हो, अब बुढ़ऊ से कही था, अब अपने मर्दू से कही था। अब देख लिया अम्मा, चाहे एक, दुई, तीन ना खुश भए सबे तो कहो का। अरे अब पतोहिया खुश होए कमन, अब वहीं सुतारे कही गए होत तो कितना नीक रहा। अब घर वाली है कि अब ये बिटिया करिया पड़ गए और पढ़े लिखे ना आई रही तब अब कुल बतिये है। अपन जान इज्जत बचा के चली गए नहीं, मनो कोनो गलतियाँ ना रहा, दिमागवा सही लगाए नहीं। तब ये दिमागवा बुढ़ऊ से नहीं लगा पोतू, जौन दिमागवा हमसे लगावत हो, आखिर नीके बजाए तो गई, अपन कुछ सोच पाई तो कहीं बेचारो। 10-10 ठौरा ये लड़के आपको कर तैयार ना है तो ये कुल बतिया काहे नहीं कर पाते? तब बुढ़ऊ के समनवा ना आई, मुँह खोलते तब हमरे समनवा ढेर खोल पावे। ऐसे बताई दियो, ऐसे कुल कह दियो बुढ़ऊ जानियो। अच्छा, ये पतोहिया, कहे तो हिम्मतिया दे दिए थे तो कह ले जा बुढ़ऊ से। बहुत करिया मारिया मार डरिया हम और का, कुछ ना कहिए। इतना कौन आए बौरान है कि इतना सुन के तो मारी डारी। अब खाली ही दिमाग पूरा परिवार मिलकर चलो लगाइयो कि अब गाँव में हल्ला कैसे करो कि टिकुली कहाँ गई। ए हाँ पतोहिया, यहाँ तक तो हमार दिमाग में नहीं पहुँचत बा। सही बात है, हमरे लोग का तो दिमाग अब लगाए ले चाहे कौनो बढ़िया कि जौने से गाँव गढ़ी मनइन से कह पावा जाए कि हमार टिकुलिया गए कहाँ ही। और का, ऐसा कुछ तिगड़म रचो, ऐसा कुछ हल्ला करो कि इज्जतियो रह जाए और फिर टिकुली बहनी नैहर बन जाए, वहूँ आवे जाए, वहूँ आवे जाए। आखिर देखो कुछ हुए, दिलक नीक रही बेचारी, बहुत दूरे तक सोच के ऐसन कदम उठाई है। क्या पूछत है, तो पूछत तुम्हें लागत है, हैं? यही बुढ़ौतिया कटती है आज गौवा में, तब तो चार मनई हंसते कि के पूछते ना, एकर बियाह में नहीं होता है। सही बात है, बेटियन का मजबूरी बिटिया जाने, बहुत दोषी नहीं माने के चाही अगर यह कुल मेर का कदम उठाओ। और बहुत ही तो सब चली जाते हैं, लेकिन बहुत ही मजबूरी में जाती। तब वह तो कही था, क्या बताइए, हम तो कही थे पहले ललका दखिना बड़की जिज्जी अच्छा सो, अरे बहुत मजा ली है ये हमारे टिकुलिया। ए अम्मा, तनी इतना घमंडो में ना रहो, टिकुली मजा लेवा वाला काम करे नहीं, तब सब मजा ली है, जाने। बस ये है कि जौन कहा तू पहले इनके लोग का झौंसो, तो झौंसे तो इनके लोग का है ही है, कहीं का खिसवावे खा, लेकिन पहले दिमाग लगाओ कि कहे का है सबसे। अब दिमागवा लगा पतोहिया, तो जवान जवान है तो दिमागवा ढेर लागी। जाने थे हमारा दिमागवा पुरान हो चुका है, दिमाग पुरान नहीं होत कब्बो। अरे पुराने मतलब हमारा दिमागवा बुढ़ा ही चुका है, तो दिमागवा जवान है। दिमाग जब मनई मरत है तब बुढ़ात है, दिमाग सदा जवान रहत है। अब बूढ़ मनइन के और दिमाग होत है, नवा मनइन के कौन दिमाग होत है, धीरे धीरे सीखते रहत है जन्म भर। तो आधा तय लगा था हम लगाई, और कैसे गाँव भरे से कहा जाए? पहले गाँव भरे से कहे जरूरत नाहीं है, पहले चलो हम अपने मन से कही और फिर बुढ़ऊ से कही, ओकरे बाद चारों जने मिलके और जौन चीज एक चीज सालगाँठ ले, वो गाँव में हल्ला करो। अब ऐसन कुछ सालगाँठ के दिमाग लगाओ, उन्हू लोग के दिमाग लागे, हमरे लोग के दिमाग लागे, दुइये जने के दिमाग लगाए नाहीं लागी। अरे हाँ, बेटउओ लगावे, हमरे बुढ़उओ लगावे, नहीं? तब और का? ओकरे बाद कौनो ऐसन बढ़िया दिमाग लगाइ लो कि गाँव में इज्जतियो होइ जाए हमरे लोग का। या कुल का फर्क केहू परबे न करे कि टिकली काहे भाग के गई हो, हाय रे दादा भाग गई। ई कुल केहू जमानी से न निकरे। ऐसन दिमाग लगाओ और जनाओ, बताओ गाँव भरे का सबका हेर हेर कि हमरे टिकली कहाँ ही और कहाँ गई। अब कौन डर है जब अपने ही जात बिरादर में गई और एकदम इनके लोग हेर होगा। और का हमार पतोहिया सही कहे रही है, उन्हों डरा नाहीं है। अरे तोसे बतवाए हन पतोहिया, तो हमार माथा एकदम हल्लुक हो गया, सोच सोच मरत रहन। देखत ही खेतों में परी रहन, सादा पियजिया ले जाके भुलाए गए कि उखाड़ के लिए चली बन जा सब्जिया। तब और का, वह तो कही था कि उसे बतवाए दी तो मन हल्का हो गया। चलो, अब उखाड़ ले में से दुइ मुठा, अब उ बादी में बनी, अब वह दाल चाउर चोखा दे दी और रोटियां बना डाली, खा ले सब। दो ठौरा भरुआ मरचा निकाल दियो, चलो, वो कुल चटकार मटकार कर दी, आज खा पी ले सब। चलो अच्छा। हाँ, वो तो कही था, अब आज देर होइगा, आज ना उखाड़ो, उखाड़ देबू तो आखिर छुरा जाए, फिर ताजा उखाड़े चली आयो। और देखो फिर उखाड़े जब आयो, बिहान बने करती, तो कुछ और ना डबड ही सोचे लागे। अना, हीरे दुल्हनिया सोचब का? अब का सोचे का, जौन सोचे का रहा सोच भन, जौन दयु करना तो नीका कराना, तोसे बतवा लेन तो माथवा हल्लुक है, अब कहूँ सोचे के जरूरत नाहीं है। अब सीधा चलो बुढ़ऊ से कहियो बेटउआ से। हाँ, वो तो।